का हो, तोहार घर यहीं बे का? हाँ ठेकेदार, हमार घर यहीं बे, पर तू हियाँ का करत बाटे? कुछ नहीं, बस पिल्लूर खोदावत रहे। का यार ठेकेदार, पिल्लूर खोदवाई जात कि तालाब खोदवाई जात है? अरे भाई, मतलब तालाब खोदावत रहे यार, तालाब। अब यही शांति माहौल देखात बा, दारू पिए ले आए। कौनो के भेज दी, जाए के लेके आवे एक आध पैक, आराम से ही मारी। पर कौनो देखातो ना, यहन कौनो के भेजी। यार बाहर एक लड़की देखान बा, एक भेज देते तबे काम बनी। ओ लड़की, यहाँ आवा। एक भेजी तबे काम बनबे करे। का भाई, बोला? जा ठेका पर से सीसी लेता आवा। ई सीसी का होत है? यार तू इतना बड़े तो सीसी नहीं पता बा? हाँ। चला हमरा साथे रहो तो कुल बता देब हम सीसी का होत है। ई दारू है। अच्छा दारू, पैसवा देबा? हाँ, ठेको देखे है ना? हाँ। जा लेके आवा। कब आए उ, हमार जल्दी से आवत, काम होत हमार। का हो, तोहार घर यहीं बे का? हाँ ठेकेदार, हमार घर यहीं बे, पर तू हियाँ का करत बाटे? कुछ नहीं, बस पिल्लूर खोदावत रहे। का यार ठेकेदार, पिल्लूर खोदवाई जात कि तालाब खोदवाई जात है? अरे भाई, मतलब तालाब खोदावत रहे यार, तालाब। तालाब खोदावत रहे। देखात तो ना ने तालाब कहाँ खोदवावत बाटे। तालाबो गाँव किनारो खोदवावत है। तो हियाँ का करता है? कटरा छोलते हैं का? नहीं यार। जाए नहीं पावत बाटे? नहीं यार, नहीं यार। असल में ठंडा मंगाए पिए के ताईं। अच्छा, ठंडा मंगाए, वही खातिर बैठे बाटे। हाँ, एक जने के आनला भाई। अच्छा, ठीक है। ला दारू एक बोतल बा। कहो, वही ठंडा मंगा रहे हैं तू? नहीं यार, दारू ना है, पीबे? लावा। देखे यार, बार केउ दिखात नहीं नी। थोड़ा देर रुकत ना, ओकरे बाद पी जाए। ठीक है। इधर उधर केउ देखात ना है, हम दोनों जने आराम से दरुइये पी लिए। केउ देखात उखात बा ना, ला दरुइये आराम से पी लिए। यार, हम दारू ना पियब। का करे हो, अबले पिवासा रहा। यार, हमारे चार लड़के बाटेन, एक मेहरारू बा, अब हम रात के दारू पी जाब, हमार मेहरारू हमें छोड़ चली है। यार, दारू पी छोड़ चली गया थे, मतलब ना समझे हम। एके मतलब ई है कि जब हम रात के दारू पी जाई थी, हाँ। तो अपने मेहरारू लगे ना सोई, दूसरे मेहरारू लगे सोई जाई थी। यार, यही बिनु हमहू पियत है। मतलब? मतलब यार, हमहू अपने मेहरारू छोड़े चाहते ही। अरे यार, ठेकेदार यार, ठेकेदार इतना पैसे बा, तू अपने मेहरारू छोड़ जाता है दारू के चक्कर में। यार का बताई यार, हर वक्त कहीं हमार गहना टूटा बा, पायल टूटा बा, लिपस्टिक खतम बा, ओठ लाली खतम, कुल बतावते रहत हन कंघी से, हमका कहाँ कहाँ लाग दी अब हम। यार, इतना पैसे कमाते तब तो सब कम भा रहत है। कहाँ कहाँ ठेकेदारी में बहुत पैसे बा, ठेकेदार खुदे चड्ढी फटी बे, पैसे पैसे कमाए है। यार, इतना चूती ठेकेदार तो हो चुका बाटे। का बा? फटी चड्ढी पहिर के आवत तू सब। यार, अब का करबे करी? चुम्मा चला जा, तालाब खोदा जाए, चला जाए ना। सारन 4 बजे खोदिए, कहीं 5 बजे खोद बाटी, पैसे 5 बजे लेंगे। यो सही कहते हैं। मैं चूती ठेकेदार मिल गया। हमारा भागा, हम जाके अपने घरे। दारुइये नहीं पीबे? देखा हम अकेले पी के, चला कोनो बागी में बैठ पिए बाम एक साथे। चली, वैसे मेरे संग है, कौन टेंशन हमका बा।